लखनऊ वाला जमीनिया लिए खाए। अच्छा ठीक है, तुहूँ 2 साल से प्रधान हो, मौजवा में बहुत मिलत होई केस, लेकिन अक्को दिलायो नाहीं। ओ बेईमानी काव करी थे बाबू? हमरे कहे के मतलब ये है कि वहू में यहाँ चकरोट तो आवे जाए के चाही भाई। हाँ, ये बोले ना दे हैं अपने जबरदस्ती का आगे ए बाबू। बिटिया, अरे प्रधानिन कहाँ रहि गई? चाय नाश्ता करवाओ भाई, 8 बज गा। का बताई हम? का हुआ चिल्लात है? अरे चाय पानी कुछ मिली? 8 बज गा। और तुहैं हम बार बार कही थे कि प्रधानिन हम्मा ना कहा करो, वकील साहिबा कहा करो। अरे वकील साहिबा कैसे कहा करे, हम प्रधानी जीता हम तो प्रधानिन होबे करो। पढ़े लिखे है ना, पता नहीं के प्रधान बनाई दिहिस है। जनता बनाइस है हमरे मौजा का, और के प्रधान बनाई दिया है? वह तो जे बनाइस उहो मूर्ख रहा। ओहो भाई, यस बेइज्जती करबो हमार। अच्छा छोड़ो ई सब बताओ, बात। कमाओ का होई, बताओ। हम ये कहत रहे, लखनऊ में यहाँ जमीन लिए खाए। तो? तो 5 लाख रुपया लागत है, हुए तो दियो कुछ। 5 लाख? हाँ। अबहीं केस वेस नाहीं आवत बाटे, अभी पैसा नाहीं बाटे। केस नाहीं आवत है? नहीं। हमहू कुछ घपला नाहीं कइ पाएन है भाई मौके पे यहाँ। अच्छा ठीक है, देखिए तो हम कौनो तरकीब लगाई थे केस लावे के यहाँ, है ना? हाँ, तो अभी केस नाहीं आया है। ठीक है, तैयार करो नाश्तवा। हाँ, ठीक है। केस नाहीं आई है, कुछ दिमाग तो लगवही के परी। बाबू, का? स्थिति तो हमार जनते हो कि बुरा है। हाँ तो? तो बिटिया का बियाह ठान दिहन है, तो हमार मन कहत है कि हमार हिस्सा बांट दो बाबू, तो बेच बिकिन के वही से बियाह कइ दी। अब जब ना जिंदगी में और कौनो लायक रहा तो बेचबे करबे करबो। अब जब जानत हो एक लड़का हमार वह लायक ना है, सार मंद बुद्धि है, तो बताओ कहाँ मार डारी हो, कहाँ मर जाई हम? तो बांट लियो, महान कौन बड़ी बात है हो, बांट लियो। एक काम करो, तिसरी का एक हिस्सा तू ले लियो, ठीक है, एक बटा तीन कर लियो। ई का बाबू, ये कौन नाइंसाफी बात बतवात हो तू? नाइंसाफी का है हो? मने जब दुइये जने हन तो एक बटा तीन काहे कैली? ना तो वो जिंदगी भर हम बनाए ना तू ही खतरी। ई तो तू बाबू गलत बतवात हो। गलत कुछ ना है, कहे के मतलब हमरे साफ यह है लालटेन ना कि देखो जिंदगी भर कमाए के हम बनाएन, एक पैसा ना दिहो, जब तू कमाए लायक रहे तो अपना अय्याशी खोके हो। अब बाबू देखो, दो हिस्सा हम लेवे, एक के मान दिए तू। अच्छा बाबू, तू ही बनायो, हम कुछ नहीं बनाए। का आधा बनाओ? का हिस्सादार हन हम। का आधे के हिस्सेदार हो भाई? जब पूरी जिंदगी कमाए कमाए हम बनाएन, एक एक अंगूर हम खरीदेन, तब तू का बनाए भैया? और परदेसवा कमाए कमाए के रुपयवा तुहैं दीन बाबू, तो मने बताओ हम कुछ नहीं किहन? तू कै रुपया दिहो भैया परदेसवा से कमाए? जब तू चिट्ठी भेजत रहो तब कह रहे हो कि हमें पैसवा नहीं मिल पावत है बरोबर। बाबू, गलत बात ना बतवाओ, नहीं तो बात सही नहीं है। देखो लालटेन, जौन कहे के, ठीक है, साफ बात यह है कि भैया एक बटा तीन होई महान, दो हिस्सा हमार, एक हिस्सा तोहार। ई तो बहुत गलत बात है। तो जाओ, गलत बात है तो जौन करे खुद तू का कह लियो बाबू, ना हम हो ना देबे। नहीं, चलो आधा आधा हमार बांट दो, हम और कुछ जानित नहीं, हम बवाल करा नहीं चाहिए। आधा आधा कुछ ना हो पाई, लेख हो लिहो चाहे ना लिहो। चलो बाबू, तब जस तू चाहत हो वैसे नाप दियो। चलो चलो, नापे दी थे, हमान कौन बड़ी बात है? हाँ, मजबूर हन, बिटिया के बियाह ना ठाने होई, तब देखते हो हमरो जलवा, लेकिन अब काव बताई, कौनो मेर तो बियाहवा करही है। अरे जलवा तोहार हम जानेन, जिंदगी भर जलवा तो केहो। तो बाबू हो, नपबो कौन मेर? नापक कौन जरूरी हो, कसिया लियो। तो सरहदवा कौनी ओर, यह जानत तो है न हो। हाँ, तो चलो हम कसियाए दी थे ना। नाही, ई बात नाही सही है, कसियावे वाला बात सही नाही, हम घर से रसरी मंगाई ली थे। तो मंगाई लियो, हम सब मा भैया तोहरे तैयार है, चाहे जवन करो बाबू, हमें कौनो दिक्कत ना है। तैयार काहे ना हो बाबू, मजबूरी फायदा उठावत हो, तैयार काहे ना हो? देखो लालटेन, ज्यादा ना बोलो। जिंदगी भर कमाए कमाए के रुपया तुहैं दीन, आज कहत हो एक बटा तीन कइ लियो। हाँ, राजा की हाँ हम ना। हेलो। हम परदेस कमाने हैं। हाँ। अरे कहाँ है भैया तोर? तनी रसरी लेके खेतवा में भेज देतो। हाँ, खेतवा बांटे के है। समझाए दे कायदे, मैं अंते कहूँ चला जाए। हाँ, ठीक है, जल्दी भेज। और देख ले बाबू, गोहूँ बोवा है, ठीक है, एक पैसा हमें दे दियो। आवत है, हंटरवा आवत है। आवे दे, चाहे हंटरवा आवे, चाहे फंटरवा, वैसे ना मतलब है, लेकिन गोहूँ जौन नुकसान होई हमार खेत बेचबो, वका गोहूँ का पैसा हमें दे दियो बाबू। अब ना बताए दियो जैसे बेचो ना। तू तो बाबू जैसे साथ दादा, दुश्मन। लेव रसरिया दे लायन। लायो नाहीं है, हाँ। एका बताइत है, हाँ। अब पकड़ो एका बाँटै क है। बाँटै क है कि रसरिया बोवै क है? बोवे के ना है तो चुपचाप खड़ा रहो, जितना हम कही उतने भर करो, एका खोलाओ। लालटेनवा सार हमें काव काव करवावत हमसे। हाँ, बहुत सरियारी के लड़कवा है ना, तोहरवा देखो नौवे लेके कहत है। अरे तब ओकर जानत हो कि दिमागी हालत नाहीं ठीक रहा तो तू मजा लियत हो बाबू। दिमागी हालत तोहरे वजह से नाहीं ठीक है, जिंदगी भर अपना अय्याशी के हो, ओकर बचपन में जब दवाई ना करेबो तो झेलबे करबो। तोहरे सहारे, तोहरे सहारे कमाए कमाए तोहका दीन कि तू तो घर परिवार हमार देखबो, लेकिन मारो तो नकियो काट लियो, हमार हिस्सो लिहा लियत हो। ज्यादा ना बोलो लालटेन, कमाए के हमरे पिछवाड़ा में लात देहो है ना। नाहीं सोचत रहे होई कि एक लड़का अगर नीक सुख रहि जाई तो कमाए के ओका उजागर कइ दी। तू कमाए के निहाल के हो हमार जिंदगी भर। कैसे रे बोवे के बोलो? यहरी आओ, यहरी आओ। यह लंगिया लियो। चलो, ले चलो हुआँ तक। बाबू देखो, यह दे तोहरे बताए के अनुसार 1/3 यह दे आवत है। ए बाबू, हाँ, या हवा, या। पेड़वा के लगा, ऐसे आओ तो। बेईमानी करत हो तू। चुप ते हट, बिटियन से हम बात ना करी। अरे बप्पा, माने ना, बहुत बेमंठा है बड़के बप्पा। ऐसे रखो। कैसे बाबू ऐसे रखी जब हियाँ आवत है तब? अरे यार, ऐसे आवत है, तू हमसे ढेर जानकार हो यार। तो पहिया से आवत है, तू बेईमानी करत है। तू ना जान पाए वो बिटिया, हटो। हट, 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 तैं बताई, हट। जा, हम बिटियन के मुँहे ना लागे। बाबू देखो, ई बात यस बैठी नहीं। अब तू सरासर बेईमानी प उतरा हो, ई बात बैठी नहीं। अब हम जाइत है प्रधान के लगे। जाओ, प्रधान जौन करे कोई कहले हैं। लालटेनवा रे, बताओ तो बड़के पग मारी खोपड़िया फूट जाए, बताओ। भाग ससुर ये। मारे को बताओ। चलते। और तो दिमाग चाटे रहते, वैसा दिमाग नहीं सही है। नहीं, मारे कोई तो बताई दियो। हरामी साले। प्रधान कहाँ? जा बुलाए ला प्रधान के। यहाँ धन बिगड़ा जात है, नहीं मारे कोई तो बताओ। प्रधान का बुलाए लाई है ससुरो। चलो देखी तो यहाँ प्रधान का करिहैं हमार। फोन भी आ गया। हेलो। जी, जी, बस पहुँचने वाले हैं, बस 5 मिनट में पहुँच रहे हैं। 5 मिनट लगेगा, ठीक है, फोन रखो। ठीक। का हो प्रधानी? फिर प्रधानी कहो। अरे भूल जाइत हम, काव कहे के तुमका? वकील साहिबा। वकील साहिबा जी, मतलब अपना तू खाए पी के चल दी तो हमें नाश्ता के कराई? तो तोहार बैठ के इंतजार करे, हमें लेट होत है, जाए के है। अरे तो इंतजार कर लेती, कौन दिक्कत रहा, थोड़े पंचायत में यहाँ चला गए ना। तो जाओ तो पंचायत में, ठीक है, हमें लेट होत है, हम जाइत है अपने काम में। हाँ। ड्यूटी जाइत है। तो बनाए के रखियो कि हमें खाना वाना बनावे के पड़ी? नाही, बनाए के रखा बाटे, ब्रेकफास्ट कइ लियो। ई का हुए? यह लियो, यही नाते कारण दुई अक्षर पढ़ लियो। अरे भले ना पढ़े, प्रधनिया तो जीता हन। कान कवन ला खैरा तुम्हें जितायु दिहे। दसखतवा कइ ली थे, ओका भाव ना बताओ हमें, खनवा हम खाई लेबे, बनाए के रखे हो ना? हाँ, हाँ, बनाए के रखा, खाई लो, हमें डिस्टर्ब ना करो। ठीक है। हाँ। अरे दादा रे दादा, ठंडी में हिया खाए के मन नाय कहत है। अब खाई लियो तो जाड़ा लाग जात है यार, या तो गर्म में खाई लियो तब कुछ समझ में आवत है। जड़ाए के ना। ठंडियो बड़ी तेज होत है, ऐसी कुछ आग वाग हो तो तापित। हइये ना है बोटा वोटा की जलाई ली। जयराम प्रधान बाबू। जयराम काका, का हाल चाल है? काहे इतना हिलत हो बाबू? ठंडी ज्यादा है। हाँ, जाड़ तो हमरो लागत है। एक ठो जरूरी काम से आन रहा बाबू, अगर समय हो तो हमरे साथे चला चलते। अरे समय वाली कौन बात है, इलेक्शन में यहाँ तोहरे सब दिन रात एक कइ दियो, जब हमरे साथे खड़ा रहे हो तब समय न रही तब वो चला बाबू। तो ऐसा न बाबू, हमरे बड़के भैया बाबूलाल का तो जानते हो। का भाई, मर गए का? नहीं, ऐसन बात ना है बाबू, सुनो तो बतिया पहले। हाँ, हाँ, हाँ। हम अपने बिटिया का बियाह ठान दिहन रहा है। अच्छा, अच्छा। तो उनसे कहन कि बाबू हो, हमारे हिस्सा अलग कइ दियो। हाँ, तो बिल्कुल तो भाई, सही बात है। जैसे जानत हो भाई, लड़का हमार तनी भर एक ठो कमजोर है दिमाग से ना। हाँ, हाँ, हाँ। तो रुपया पैसा कम परत रहा, तो हमका वही में से एक बीघा टार के अपन बियाह शादी कइ दी। अब भाई, तो बियाह शादी करही के परी, अपन टार के करो, चाहे अपन धरे उठाए हो, कल तो सुनो तो बतिया, अब देखो, जिंदगी भर बाबू परदेस कमाए को नहीं दिन की बड़ा छड़ा है, हमरो घर द्वार देखी है। हाँ, हाँ। अब समय से तुम्हरे लड़के के दवाई नहीं करावे, आज देखो वो कौन मेर के घूमत है। हाँ, हाँ, थोड़े किरेक होइगा। अब बेईमानी बतवात है, कहत है 1/3 तू ले लियो। अरे, उनके कहे हुए थे 1/3, ऐसे कैसे होइ जाई? चलो, हम बराबर के हिस्सा लगाई थे। और हूँ बाबू, हम कहें, चलो, जौन तोहार इच्छा कहे, वही में दे दियो, वही एको हिस्सा दियत नहीं है, हम तू परेशान ना हो बाबू, चलो, हम आई थे, पल्लवा बंद के आई। चलो। प्रधान बाबू। हाँ। अब देख लो इनके भैया के बेईमानी। वह नापा जात रहा सुबेरे, वह हुआं से आवत रहा, ये कहा था, "या हियां से ले लियो।" बताओ, तीसरी में एक हिस्सा दिया था, हूँ बेईमानी। कहो बाबू, काहे यस करत हो, काहे ना बैठा लिया थो मामिलवा? प्रधान बाबू, जिंदगिया भर तोका तो नाहीं पता होए, ठीक है, लेकिन तेरे बाप दादा के पता है कि हम कितना मेहनत करके तोका बनायन। अच्छा, अच्छा। और ये पूरी जिंदगी परदेस रहे, हुए कमाइन और अय्याशी किहिन। हाँ बाबू, परदेसवा कमाए के आया है, हमार सहूलियत मानो कि हम अपना कमाए खरीदे रहेन, ठीक है, बाप हमरे खाली दुइ बिस्सा बनाए रहे, और इतना खेत बारी बटोरेन तो हम इन्हें कुल दे दी बाबू, ओमन में कि एक हिस्सा तो दियत है। तो तीसरी मा एक दियत हो? हाँ। तो उहो काहे बेईमानी करत हो? अरे बेईमानी का करी थे बाबू? हमरे कहे के मतलब ये है कि वहू में यहाँ चकरोट तो आवे जाए के चाही भाई। हाँ, ये बोले ना देहे अपने जबरदस्ती का आगे। ए बाबू। बिटिया, उठाओ तो, लाओ हम नापे दी थे रसरी, लाओ। बेईमानी कैसे हुई पाई? तीसरी मा एक दियत हो? हाँ। लियो, पकड़ो रसरी का। ए, पकड़, पकड़। हाँ, लाओ। पकड़। अरे, असना पकड़े का, पहले डबल करो। लाओ। डबल करो। ये दुइ कोरा होइगा, डबल होइगा तो। तब तीन करो बाबू ना। हाँ, तो यार तीन करी थे ना, लियो। एका पकड़ो। चलो। अरे, तब तो चार होइगा प्रधान बाबू। चार नाहीं होइगा, तीन ही भवा। अरे, चार होइगा, देखो। या देखो, चार। अरे, ई डबल है बाबू, ई डबल है रसरिया। तीन ही भवा। चार कहाँ होइगा बाबू? ई खाली डबल है रसरिया, तोहरे सबका देखात ऐसे है। ना, हमरे जान मा ठीक है प्रधान। नाहीं, ठीक नाहीं, हम बताई थे कौन मेर के टिबल हुई प्रधान। सही तो देखात रहा। ए, चुप, चुप्पे रहो तू, कटोरी नहीं, बहुत मारा जाबो। हे बाबू, तू हियाँ आओ। या पकड़ो बाबू, ऐसा ले जाओ। देखा तो बाबू, तीसरी रसरी कइ दिया ना, लेकिन एकरे सारे मन मा पाप चिल्लात है। हरामी है, यही कही थे प्रधान बाबू ना, हरामी, जिंदगी भर हम बनाए ना बाबा, यहाँ हिस्सा लिए। तोहरे परिवार मा ज्यादा जने हो, तब का देखत हो यार, मार दे, मोट ऊट फूट जाए, जौन होई, जौन तो हइये है ना बादी में यहाँ। तब ठीक है, तोहार कहा मान के मार दे, अब्बे ना मनिहे तो बीमार लौट जाए। और का ज्यादा ना देखा करो, ठीक है? हमदर्दी देखइबो, जतने दबई है। ना तो हमदर्दी ना है प्रधान बाबू। चलो। आओ, आओ प्रधान बाबू, आओ। का भा हो बाबू, होइगा? होइगा बाबू, होइगा प्रधान, देखो अब तीसरी हिस्सा भवा। ई तीसरी होइगा? हाँ। अरे फिर बढ़ाए लिहिन प्रधान। हियाँ हो बाबू, तुहका दुइ बात बताई दी, हम इधर आओ। दुइ बात बताए दे। बाबू। का प्रधान? वकै त महीना हम मन लियत रहेन कि देखी बेईमानी करा चाहत है कि नाई करा चाहत है, एकरे वजह से ना हम गलत नापेन रहा। तो का परख्यो? परखेन सार बेईमान है हो। तो दर बेईमान है बाबू। बा, मार दियो हम तो कही थे, आए? और ना हो तो तोहार बिटिया है ये ही, ठीक है, वसे मरवाई दियो। अब बिटिया के मारे कुछ ना होत है। सही। और का, दुई थप्पड़ मरवाई दियो, और वो मरिहे तो केस हुई जाई। आओ। चलो। पकड़ भैया, पकड़। पकड़। का भे बाबू? लाओ नापो। चलो। हाँ, तो नाप लियो। सरहद से धराओ प्रधान, बस अब ऐलान होइ जाए। अरहद ना, सरहद से भैया, जहाँ हम बताए वहीं नपी। ई का बाबू, तू काहे दिनों दिन बेईमानी पुतरा हो? बेईमानी वेमानी कुछ ना, जहाँ से हम बताए वहाँ नपी, जितना दिए उतना लिए हो तो लियो, ना तो ना लियो, कुछ ना। अरे ऐसे कैसे, हमार कोनो मान हिस्सा ही नहीं है हो, जहाँ से तू देबो वहाँ से लेबे। हाँ तो बप्पा एक बिस्सा खरीदे रहे, वही में कि चलो आधा बिस्सा ले लो। अरे चुप रहा बाबू, सब अपने प्रधान भवा हो तो हमें का करे बुलाए लिहो, ये तहार लड़कवा कहाँ चला आवा हो? अंड संड बोल दे कुछ। बोल दी तो का होई? अरे बोल कैसे दियो? ना रही हो प्रधान। आए बप्पा के हमरे लीवर पाई के कुछ बड़का बप्पा हमरे चढ़ बैठे तो। हाँ तो बात सही रहा भैया, हम कहाँ कही थे ना रहो। चलो नपाओ प्रधान, नपाओ। तो नापो बाबू, नापो। चलो देखो इधरिया। अरे इधरिया आओ, रखो यार, गौवा काढ़े कोनो आवश्यकता ना है, ही रखो। ये निशान लगाई दी पहले तू। यह दे बाबू। हाँ। यहीं से यहाँ तहार होइ गए, यहाँ लालटेन के होइ गए। अरे ना, लालटेन उधर हमार बाबू। हाँ? उधर हमार, ई अलगे लालटेन खोई। ओहो, ये बैठावे ना ही चाहत है लालटेन, का बताई, ई पगलवा कहाँ चला आवा हो? काहे ना आई हो प्रधान? अब बाटा, जौन बाटत हो, बस अब मिलके अपने खाई लियो, और हम वैसे रह जाई। नहीं खाए भैया, केहू खाए। मनही के नाई राजी है भाई, तब का बताई। अरे, कुछ बटत पटत नाई है। पपवा, का हुआ बाबू? अरे समझावा रे इनका कि कुछ नाई बटत है। अरे बप्पा के बेईमानी करत है, हिस्सा मार दे, फूट फाट जाए। ठीक है, ठीक, ठीक है ना। प्रधान बाबू, हाँ। अगर सही सही फैसला ना करायो तो जाने रहो, हमसे बुरा कोई होई ना तोहरे लिए। फैसला तू सबके साथे बुराई करत हो, बड़की दीदी ही तू ना। बड़के बप्पा हो। अरे आज जब मुड़िया फूट जाए तोहार, हैं? लालटेन रोक लियो, संभाल लियो ना, अब्बे मार लटाए दे बब्बे। का रोक ली? का मार लटाए? का मार? होश में रह, ए! मार डारब हम तुहका जानियो। हे बाबूलाल, हमसे ना उगी हो झगड़ा, बताए दी थे। मारिन डारब आज हम तुहका। अरे ऐसे ही कैसे मार दे रे बाबू? हैं? अब बड़ा हो तो है, कुछ कहित ना, एका बताए दी थे। मार, मार, मार। हट जाओ। अरे तो भाग, भाग, भाग। बिटिया के हमरे मारे, बिटिया के हमरे मारे, बिटिया के हमरे मारे। प्रधान, हाँ। अब ई बात हमरे बर्दाश्त ना है, हमरे बिटिया का बाबूलाल मारिन है, अब चाहे जवन होई। ए बप्पा, मुड़वा बहुत कस के पिरात है, जैसे चक्कर आवत है हमरे। ओहो। परेशान ना हो, अब्बे चलित है एफआईआर करे उनके नाम। काका, सुनो ही, बिटिया के मार दिन बताओ, मूड़ चकराए लाग, अब्बे काल के दाईं बियाह शादी कइ दियो, पगलाई जाए, तब के झेली वका, आय? अब कुछ नहीं, अब बियाह शादी करब बादी में, पहले इनसे निपट लिए, बहुत मन बढ़ गए हैं। तो एक काम करो, लेडीज के हमारे बहुत बड़ा धारा लागत है, अब केस करवाए दीत है, तो आओ हमरे घरे पैसा कौड़ी के इंतजाम कइ के। चलो, हम बिल्कुल पहुँचित है हो बाबू। अब गवाही लागी तो बिटिया कहिया चाहे जहाँ पेश करे के पड़े, पेश करे जरूर। लइके चलबे साथे साथे, तू काहे परेशान हो, चाहे जहाँ चले के पड़े अब। कौनो दिक्कत ना, तू आओ हमरे घरे तैयार होइके पैसा कौड़ी लइके। ठीक है, हम पहुँचित है, तू पहुँचो। चल बिटिया, चल। हाँ, चलो बप्पा। इमरतिया। हाँ बप्पा। थाने पे डराए ना। नहीं। और ऐसन ऐसन वो बनाए ली है ना नखड़ा कि इनके तो हम धज्जी उड़ाए दिए। हाँ, हाँ, ठीक। जवन दरोगा जी पूछिए और चढ़ के बताए। हाँ, हाँ, बताई। ठीक है, बताए दी कि मार दीन ऐसन कि मुड़ो हमार झौरियात है। हाँ, हाँ, बताई देबे। ओहो, काका, कितना समय लगाई दियो आवे में यहाँ। अरे बाबू, पैसा के व्यवस्था करत रहन। ले लियो है 10-20 हजार रुपया। पैसा के टेंशन न लियो, बाकी तू तो हईन हो ना। अरे हम तो हइये। चल बैठ, अब ऐसन लिखाई दियो ना प्रधान जी कि इनके धज्जी बिगड़ जाए, हम बियाह शादी चाहे अगले साल करब। अरे इतना धारा लगवाई देब कि उनका जमानतिये ना होई हो। तुम बैठी थे पीछे। बैठो। एका समझाए दियो बिटिया कहीं है? हाँ, हाँ, कुल समझाए दिया ना प्रधान जी, तू परेशान ना हो। हाँ, बढ़ चढ़ के थोड़े हुआ बताई किया। ए, हाँ, साहब। या। कहो। अरे, का नाम है? लालटेन के गउँवा कौन? घिसियावन डेहवा? हाँ। हाँ, ऐसे जाए, कैसे मुड़ जाए। ऐसे? हाँ। आ, बैठ, चल तो। हम हो चली साहब? का है, हम जेल में ले चलते का? अच्छा, ठीक है साहब, चली। बैठ लो, वहीं उतर जाओ, बकौनवा क्या और का? ठीक है, चलो। गउँवा पहुँच जाए खाली बस। ठीक। साहब, यही खड़ा हुआ है। यही खड़ा हुआ? हाँ, यही खड़ा हुआ है। जाओ, तू गाँव का मसला हम नहीं जानते भाई। ई का डरा तो रहा था का? डर तो लगबे करी, गाँव का मसला है, हाँ। जान पर मरकहा साँड़ हुए, अब बजाए तब बताई थे। चल, ठीक है, जा। ठीक है, जाओ। बड़ा ठंड है आज तो दादा। ओए काका। नमस्ते साहब। नमस्ते। बाबूलाल सन ऑफ चिथरू घर ही हुए? हाँ, हम ही हुए साहब, बताओ। के बाबूलाल तू ही हो? हाँ। तो ई का लफड़ा किहो है? कस लफड़ा बाबू? लालटेन के बिटिया के मार दियो है, मूड़ ओकर फूट गया है। अरे के तूसे कह दिए झूठे साहब? झूठे केउ कहा था पुलिस से? तहार दिमाग खराब है का? अरे साहब, हम बिल्कुल नाहीं मारेन है। वहाँ गए रहा दोनों, ऊ अपन बिटिया लेके गए रहा थाना पर, तहरीर दीस कि नहीं? अरे तो वहाँ झूठे लिखाया है। ये वारंट आ है, आन्हर हो, देखो है का? अरे तो हम जनते ना हैं, तब तो का जनते जाने? ना हो तो तू मारपीट करबो बुढ़ापा में? अरे हम कोई के नाहीं मारेन है बाबू, अपने उनके लड़कवा मारिस, एक ठो पागल लड़का है ओकरे। अच्छा। और उ मारिस सार, हमरे लड़कवो कहीं मारिस, नतियो के मारिस, ठीक है, ई अपना मारिस तो बिटिया ओके हमें मारे आवत रहे तो हम खाली ढकेल दिया ना। थाना पे लेके गए रहा अपने बिटिया का, ठीक है, तहार दिमाग खराब है, उ झूठ बोली? नाही, उ सही बोलत है साहब, हम तो झूठ बोलित है, उ कसम खाई रहा तोहरे समनवा। तोहरे जवनियत पता चलत है, तू लड़ाका हो सार। दिमाग खराब है तहार का? अब तहार लड़कवे कहाँ है? घरा भर मिलके मरबो तू दूसरे के बहिन बिटिया का? अरे कोई नहीं मारा है साहब। कोई नहीं मारा है? हाँ। तो दूसरे गाँव का मार के गए हो का? अपन लड़ाई करी है तो हमें मरिया, हम उन्हें मारब। तो कहाँ लागे देखाओ, कहूँ टूट फाट तो ना है देखाओ। अरे तो टूट फाट उनके के करे? मने ओकर बिटिया रो रही जाए के, तहार दिमाग खराब है। अब हमरे बिटिया नाही ना, हम झूठे कह दी रो। तो तू ही बन जा तो बिटिया, अतना शौक लागे बिटिया के तो। साहब देखो सही सही बोलो। सही सही बोली, मार दियो का तू सही सही बोली, दिमाग खराब होता। कौनो बात ना है साहब, ठीक है। बात कौनो ना है, ठीक है, तू चलो थाना पर। हम थाना ना कहूँ ना जाबे। तहार दिमाग खराब है का? दुई झापड़ मार, दिमाग दुरुस्त हो जाए। चल सीधे थाना पर तो हम बताइब तहार। नमस्ते साहब। नमस्ते। जाए। का भा साहब? का भा? हाँ। घरा भर मिलके मारे हो का तो का भा ओकरे बिटिया के लालटेन के? हमरे से? तब और के दूसर के बाग मार के गए का? अरे कोई नहीं मारा है साहब। क्यों नहीं मारा है? ज्यादा दिमाग ना बताओ, ठीक है ना? लगाए दुई कंटा, बस तहार दिमागवा सही हो जाए। आयो थाना पर 5 बजे तो हम बतुआब तुमसे, न लेके जाए थे। ठीक है, ले जाओ। अरे छोड़ो, हम चली थे साहब। बाबा बुढ़ौती मजबूर ना करो मारे पीटे, ठीक है? बैठो चुप मार के, ठीक है? चली थे। बुढ़ापा में पैतड़ा बतावत है हमें। चलो। 2 दिन बंद करब, पुलिया निकल जाई घर में। का हो वकील साहिबा? अब की मन के बात कहो हमरे। अरे टोका थी बार बार तो सीख लइ गेन कहे के यहाँ। यही नाते टोकत रहन तुहैं। हाँ। कही थे कि केस वेस चलेला ठीक ठाक? हाँ, हाँ, चले लाग बा। मिलत है ना? हाँ, मिलत है। लखनऊ वाला जमीनिया लिए खाए। अच्छा ठीक है, तुहूँ 2 साल से प्रधान हो, मौजवा में बहुत मिलत होई केस, लेकिन अक्को दिलायो नाई। ओहो, लाग हन जुगाड़ में यहाँ मिली, तू परेशान ना हो का खरती। अरे थोड़े हम जुगाड़ कइ दी, थोड़े तू कइ दियो तो होइ जाई। हाँ, तो तो लइ लिया जाई। लिखावे के 5 लाख है, ज्यादा ना है, जुगाड़ में लगा हन। हाँ। चलो ठीक, बैठो। बाबू जय राम। जय राम, जय राम। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बहुत नीक दिमाग लगायो बाबू। हाँ। भले 15,000 हमार खर्च भा, लेकिन सार लदकई चला गए थाने पे। लदकई चला गए? अरे अबही तू काव देख्यो है, वह सार कूटा गए हुए थनवा में यहाँ। अब हम तो कहिते मुकदमा कराई दियो, सबसे नीक, चाहे और लागी। तो ठीक वकील देख के कराई दियो। कौनो मामला होइगा का? हाँ, हाँ, मामला होइगा है। तो हमरे बल्कि नहीं रख लियो, वकालत करत ही, बहुत बढ़िया वकील ही, पढ़े लिखे ही। तब ये नहीं केसवा दे दियो तो तोहरे हाथ में है, मैं तो खाली अब जीते ही खाई, बस बात खत्म हो, इन्हें धूर चटाई दिया। हाँ, मामला थोड़ा और गरम पकड़े दियो, तब मजा आई। अब तोहरे हाथ में प्रधान, जस तू कहबो वैसे हमें करे के रुपया, चाहे दुइ चार 20 हजार और लग जाए। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तब और का काका, कौनो दिक्कत ना है, होइ जाई काम। तो यह तुहसे समझे आए रहे हम। हाँ, और भाई छूट के आवा ना है। अबही नाहीं आवा? क्या जाए उनके तरफ से छुड़ावे, बताओ, हम जाबे ना करब। अब अगर लड़का उनके आए, हाँ। तो जाने रहो प्रधान न्याय भर बतवायो। बतवाब, न्याय भर बतवाब भाई, ओमन कौन बड़ी बात है। अच्छा ठीक है काका, आए और तो के यहाँ देर होत होई, निकलो। ठीक बाबू, तो चलिए, ठीक, ठीक, ठीक। जय राम, जय राम। तो हम जाइत हैं। जाओ, मिल गा है, अभी ये आए जइहें लाइन पे, यहाँ आए। यह केस ले लियो, बस काम होई जाई। बहुत एकरे धन है सारे के। हाँ। हाँ, खेतवा तो वैसे बेचे कहत रहा, काम होई जाई। ठीक है, तब चलित है। हाँ, चलो। मौजवा में यहाँ रोज कुल तीसरे दिन हमरे कचाहिन की। जय राम प्रधान जी। जय राम बाबू, का हाल चाल है हो? बढ़िया है भैया। और? ठीक है, सब मस्त है। तोहरे लगे यार थोड़ा काम रहा। कौन काम रहा, बता? अरे वो झगड़ा होइ गया रहा। वो तो हम रहबे के बाबू, मारपीट कैले रहा तोहरे सब। तो मानत तो हो नाहीं केहू कहा। जेल होइ गवा है। जेल होइ गवा है? इतना जल्दी कहाँ जेल होइ गवा भाई? थनवा बैठावा होई है। थनवा बैठावा होई है। और का? तो कोनो जुगाड़ लगाओ जी। जुगाड़ ना है, पैसा कौड़ी की व्यवस्था करो, लेडीज के मामला है, चलो हुआँ भर दी, बस काम होइ जाए। छुड़ाए लाओ, नहीं तो जेल तो होइ जाई भाई। तो कितना लागी? अब कम से कम नाहीं ज्यादा तो 20-30 हजार के व्यवस्था कर लो। कितना लाग जाई? लाग जाई। अरे कुछ कम करा लियो हो। अरे तो हम तो बैठा हन भाई, जौन कम होई जौन कम करवाई दियो, लेकिन 30 हजार कम से कम व्यवस्था कर लियो। ठीक है। तब जाओ, हम मिले थे रास्ता में, यहाँ आओ तू। ठीक है, ठीक है। बाबूलाल काका। हाँ बाबू। गलत किहिन हो। गलत किहिन, जो हमें ऐसा पता रहा प्रधान बाबू ना कि अगर केस करिहैं तब विधिकै मारी। बंद कर सारे भड़ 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 के बात हुआ तो बात में लात पेले ही। कौनो संस्कार का नाहीं सिखाए हुए हो? अरे वही लायक रहा तो हम जेल जाए बाबू। देखो जेल नाहीं जाए दियो ना, काहे के यहाँ झूठ बोला तो नाहीं जान पावा तो भाई थाना का तू जेल बताई दियो। अरे वो है कुल बाबू, अगर हम एका जानित प्रधान बाबू ना कि उ सारे ऐसन हरामीपना करी केस करे जाई ना, तो कसम से हम विधिकै मारित, विधिकै मारित। पैसा भर दिया गए समय से पहले, बाहर बैठावा रहे, तुका अंदरो नाहीं जाए दिहन हो बाबू। हाँ, तब वो तो सही बात है बाबू। अब फोन पर बात होइ गई सब, मौके पे कहाँ ये चला आए टाइम पे यहाँ। हाँ। नाहीं तो फिर तू चला जाते, जेलो होइ सकत रहा, कौनो बड़ी बात ना है हो मन। लेकिन प्रधान बाबू, ये चीज हमरे मन में अब रहे, उन्हें तो अब एक अंगुर खेत ना दियब। हाँ। हाँ, बिल्कुल ना दियब। अरे तुम ना दियो बाबू, तोहरे सबका मैटर में हम का कह सकी थे? दे ना सकित हम प्रधान बाबू, तनिक भर एक अंगुर ना दियब अब। तो कौने कौने गांव केस पाए हो? अरे कई गांव मिला है। हाँ। प्रधान बाबू जय राम। जय राम काका। ये हम काव देखी थे बाबू? अब देखत का हो भाई, अपन वो आवा हुई छूट के, हम्मे का करे का? तो कैसे आई गवा? हम तुसे कहन रहा कि बिल्कुल छूटे के नाहीं चाहिए प्रधान, पैसा चाहे जवन लागे। अरे यार, तब तो 20 हजार दियो रहा, 20 हजार में ओका जेल करवाई दी हम। अरे तो तुहे बतावे के चाही कि और लागत है ना, हम और व्यवस्था करी। अरे तब और व्यवस्था करे के तो मुकदमा ठोक दियो सीधे, का करे के, झंझटे खत्म कर दियो। हम तोसे वही दिन कहन रहा प्रधान बाबू कि चाहे जवन लगवावे के होई, करावे के होई, बताओ, खाली हमें बताए, ओका छूटे के नाहीं है बस। हाँ, तो यार मलकिन हमरे ही, इनसे आपन पूछ लियो का धारा लागी, कैसे का है, मुकदमा ठोक दियो। बैठो, बैठो बाबा, बैठो। हम ई कुल कुछ नाहीं जानी, पैसा चाहे जवन लागे। बताओ हो। वह घर के मुँह ना देख पावे बस। घर का मुँह ना देख पावे। हाँ, चाहे जवन केस लगावे को, जवन लगावे को, कुल लगाओ, 10, 20, 30, 40 हजार लागी, हम लगाइब, लेकिन वह घर के मुँह ना देखे। चलो ठीक है, देखो मारपीट का है 323, मारपीट का, ठीक है? धारा 323 लागी मारपीट के। हाँ, तो? और ओकरे बाद भी अगर जान से मारे के धमकी दियत हैं, तो पे 504 और 506 लगेगा धारा। अभी कुल हम नाहीं जानित है, हमें बस इतना चाही कि वो घर के मुँह ना ताके बस। हाँ, तो यह लगाई दियो। तो ओका जवन लगाओ, खुद हाँ, लगाओ। 504 और 506 धारा लगाई दियो, वो कब्बो मुँह देखबे नहीं करी। बिल्कुल लगाओ, नहीं जब तक हम तो कही थे कि उम्र कैद कराई दियो सारे। हाँ, तो ये धारा लाग जाई तो होइ जाई। होइ जाई। तो लगाओ रुपया, टेंशन न लियो, चाहे जवन होइ जाई। हम जाई थे तुरंते व्यवस्था करे रुपया। हाँ, रुपया व्यवस्था करके रुपया लेके आओ, ओकरे बाद में कागज पत्तर ये ओके करे ली थी। और तहसील पे यहाँ चलब हम साथे आए, और हुआँ अंगूठा दस्तखत कर दियो, जज के सामने पेश होइ जाओ, गवाही दे दियो, बस मुकदमा चले लागी। चलो ठीक है, हम जाई थे। हाँ, ठीक, हम कागज वागज सही कर दी बाटे, ठीक है? ठीक है। पैसा जल्दी लेके आओ। बड़ी टेंशन धइले है बाबू। बाबूलाल काका, का हाल है? बढ़िया है साहब, कहाँ रहे? कहाँ रहेन? तोहरे घरा आएन, तोहरे लगे, तब की तो बच गए रहा पैसा कौड़ी भर के। हाँ, तो अब का होइगा साहब? अब का हुई, अब मुकदमा दर्ज हो गया तोहरे ऊपर। मुकदमा? तब और का? केस मुकदमा साहब? मने वन लालटेन के जान से मारे के धमकी दियो रहा, भुला गयो का? अरे, तुहसे के कह दिया साहब? पढ़े लिखे तो हो ना, अंगूठा छाप हो ना, बताई थे जान से मारने की धमकी, जानो? हाँ। हाँ, केस दर्ज भय है, 504, 506 अरे, मुकदमा। अरे साहब, हम अबहीं तक मिलबे ना किहन जब से लौट के आन है थाना से साहब। वैसे हमसे ना मतलब है, तू मिलो चाहे ना मिलो, ठीक है? तोहरे नाम से मुकदमा दर्ज भय है, एका देखियो टाइम टाइम से, ठीक है? नाहीं तो फिर जाबो तू जेल के मुँह देखबो। ठीक है बाबू, और का? हाँ, तो कहीं चली बताई दी, ना यहीं भोगे अपना। ई लालटेनवा हमें ना छोड़ी, जिंदा ना छोड़ी अब। जिंदा ना तू मरे वाला कमो क्यों? मने दूसरे के बहिन बिटिया के मारे के चाही, तार दिमाग खराब है। अरे तनी भर छुई दिया ना, बिटिया रही तो हम कहन बिटिया के ना बोले के चाही साहब। तू बोलो चाहे ना, हम जाए थे, हमारे ना बताओ, ठीक है? ओका देखा क्यों टाइम टाइम से। ठीक है, ठीक। ठीक है, चलो जाए। वही लागे इन्हें जो हम सरो के हैं चाप का एकदम मारिन डारी तब्बे ठीक रहा। ना रही बांस, ना बाजी बांसुरी, मार देब कहियो सार का मरिन जई। यही जबनिया पर लागत केस दर्ज भय। हेलो, एका भुलाए के ना नोटिसिया। एका देखा कि हो, अपन लड़कन का दिखाई दियो। ई का रे धनवा चीर बहा देथे? तापे खरती। तोरे हरदम ठंडी लाग रहत है, लिलगा निहायत मोटान। का कहे हो है? हरामी सारे धनवा का चीर डारथी रे? तब्बो नाही। ना, हम ना तापब, का धन्ना रहे दियो। हाँ, अब सुनो ई। का? काका से मिल लियो ई, 5 साल से लड़त हो मुकदमा। का मिल ली उनसे? हाँ, खेत बाड़ी बिकाए गए। बिकाए गवा तो बिकाए गवा, का करी बताओ, जब उन्हें ना सोचे के चाहिए का? हमरे ना बिकात है, उन्हों बिकात। अभी हवा हमार। जब वो ना आई तो अंतार करम हो जाबे ससुरऊ। ठीक है, उतना बड़ा तोहार लड़का है, ओकरे सामने ओकर बियाह ना करबो, आपन बियाह करबो? अच्छा ठीक है, तो जाओ काका से मिल तो लियो। हम ना जाबे मिले भैया, तो का मिले खो जाओ मिल लियो। हमरे कोई गर्ज ना है, बाढ़ा है, ठीक है? देखो हम बड़ा हन तो बड़ा रहबे, हम ना झुकब। अरे अब झुक जाओ। अब एक सोटा मार देब, अब तू झुक जाबो, अब गिर जाबो, लोट जाबो ही। तो लड़ो। भग सारे, रख टेंगारी जी, भग। हाँ जाओ, लड़ो मुकदमा। अकेल बतावे चला आवत है, हम बताओ छोट हम ना झुके हैं, हम ही इनसे झुके जाबे। हरामी सारे, लाए वहाँ धन्नवा चीरे बहाए दियत। कहाँ चली गई, नाई देखा थी। ओए मरतिया, अरे खाना ले आओ, देर होत है रे, जाए खाए पेशी पे यहाँ। का बप्पा? खानवा दे दो जल्दी, जाए खाए, तारीख है, नहीं देर हुई जाई। हे बप्पा। का? हम कही था ना हाँ। कि सुलह उलह हो जाओ, हैं? और खेत ओत बिकाए गए, भैया से तो कोनो काम ही ना है। तो कौन मेर सुलह हुई जाई? जब वो तनको नाहीं झुकत है तो हम झुकब उनके आगे? अरे बड़के बप्पा बड़ा है तो बड़ा रहे दियो, तुम ही छोट हो जाओ। तो हम तो जाबे नहीं, तोहार मन कहत हो तो जाओ तू बप्पा से एक बार जी कहा, हो सकत है तोहार बात मान जाए। अच्छा ठीक है, हम जाबे कहबे। हाँ कह दो कि बड़के बप्पा हो गलती होई गए, ठीक है, और कोनो मेर ना हो तो सुलह होई जाओ। हाँ ठीक, हम जाइत ना है। ठीक है, तो खनवा दइ दियो, अब आज के तारीख है तो हमें देखाई के परी। हाथ धोइ ली, खाना खाइ ली। बड़का पप्पा, और खाना ना खायो? यार बड़के पप्पा कैसे मोहाइ गई? अरे हम सोचन कि लाओ चली तनी भर। ना, तोरे घरा भर हमरे साथे बहुत नीक करम किया हो ना, आए हो यहाँ देखे, मजा लिया आए हो। तोसे एक ठो बात करबे रहन बड़के पप्पा। कौन बात करे लाग तोरे छोड़े हो घरा भर? अरे कहबे रहन सुलह उलह होइ जाओ। काहे सुलह होइ जाई, ई बताओ, तोरे बाप से हम छोट हन कि बड़ा? ना, बड़ा छोट के कौनो बात ना है। हाँ तो? तो काव कहत हो, होबो कि नहीं? तो तोरे बाप से हम झुकाई ना जाबे, ठीक है? वही जब होइहैं तब हम होब, ना तो ना बप्पा होब। हमरे राजी है, तो खाली बताओ। तो वही राजी है तो हमहू राजी हन। अच्छा ठीक है, हम जात हन अपने बप्पा से बताइ दीथन। ठीक है। बाबू देखो, गलती तो होइन गवा। अब वो तो जौन भवा जौन भैया ओका सब छोड़ो, ठीक है, चलो प्रधान से करवाओ कौनो मेर काम। चलो अब जैसे तू उचित समझो वैसे होई, और का हो। हाँ। चलो बाबू, बतवाए लीन जाए। जय राम प्रधान बाबू। जय राम बाबू, ई दोनों जने एक साथे कैसे हो? बाबू कहत रहन ना। हाँ। कि देखो, बेवकूफी तो हमरे बहुत किहन, हाँ, ठीक है, अब बहुत धनो अपन गंवाई दीन गए। खाना बना के रख दिया ना, हम जाए थे ड्यूटी पे, ठीक है? ड्यूटी? हाँ। अच्छा रुको, काका कुछ कहते हैं। हाँ, का तो बात? बात ऐसन है ना कि हमरे दू जन का लगवाई दो सुलाही। दो मर्दे, सुलह सपाटी करवाए लेबो, 4 दिन के बाद फिर झगड़ा लड़ाई करबो, फिर केस चलवेबो, का मतलब है? चलाई दियो। नाय बाबू, नाय, अब लड़ाई झगड़ा ना होई। अरे मान जाओ, चलाई दियो बाबू केसवा। अरे प्रधान, हमें वो सब अब झगड़ा बवाल नाय चाहे बाबू, और ना होई और ना तोहरे लगे दुआ का खर्ची आए दोबारा, तो करवाए दो बाबू। अपन खर्चा बताओ बाबू, हमार सुलाही करवाए दो, बात खत्म, दोबारा यह केस के बारे में हमरे ना आवा जाए। ओहो, समझाओ नहीं इतनी भर भैया, का देखी नहीं, तापत गधा देखबे नाहीं की नहीं। तो अब हमें देखाऊ ना है बाबू, ना सुलह हो जाए तो मामला खत्म सब। वकील साहिबा बताओ, इन्हें समझाओ। अब जब नाय मानत हिन तो सुलह करवाए दो, ठीक है, हम तहसील जाए थे, वहीं आओ, वहीं करवाए दी थे, ठीक है? हाँ। हाँ। तो कै बजे तक आवे के पड़ी? 11 बजे से पहिले अगर पहुँच जाबो तब्बे काम होई। तो कौनो बात ना है, आप पहुँचो। हाँ, हम पहुँची थे, आओ तब। हमरे बस पकड़ के पहुँची थे। कागज पत्तर इनके सब रेडी राखो। हाँ, हाँ, ठीक, अब पहुँच के इनके हम करवाए देते, जब मनते ना है, हाँ, फिर जब पहुँचा के बात है, का मतलब? हाँ, मनते नहीं नहीं, नहीं, देखो, अब इनहू का अपने लड़का के दूसर बियाह करे के है, हमहू का अपने बिटिया के बियाह करे के है, तो बाबू जब कुल बेच के हम मुकदमो में लगाई देब, तो बताओ ये बिटिया और लड़के का करिए बेचारे? ठीक है, हम जाइत है, लइका आओ। चलो, तू तो बहुत अकतान हो। देर होए लागत है ना, टाइम से ना पहुँचे तो दिक्कत हुई जाई हुआ। हाँ, हाँ, ड्यूटी तो हमरे तैयार होई थे बाबू, आए। तो तैयार हो, चला चली और का साथे भाई, लेकिन हम तो कहत रहे बाजी सोच विचार लियो अगर। नहीं, ना बाबू, अब एकर बात ना कियो। छोड़ो प्रधान, वो सब अब छोड़ो, खाली सुलह करवा दो बस। चलाई दे तो केसवा हो, हम तो कहत रहे। अरे तू हमहन ना बाझो प्रधान। ओहो। जितना हमरे कहे थे उतना कराई दो प्रधान बस। चलो, तो जौन खर्चा पानी हुई, दे दो भाई। हाँ, हाँ, खर्चा पानी बिल्कुल दे दीन जाई। चलो, हम तो तैयार हुई थे। ठीक है, जय राम। जय। लालटेन, ये हरदम लड़वही लाग रहा था, एक वजह से बवाल सब भवा। एक बात बताई दी? हाँ। यह हमें भरी सलाह की मार दियो। हाँ, तो यह तो हमहू कहत रहा कि मार कैले तोहरे परिवार में ज्यादा। अब देखो, समझ नाहीं पावा गए, अब कितना धन हमरे बर्बाद कर डाले। अब अबहूँ खर्चा मांगत है, आवे दो प्रधानी अब की, तब बताई बिन। पहले ई केसवा सॉल्व हो जाए दियो ना बाबू, हाँ। तब इनके प्रधानी में खबर लेन जाई। हाँ।